ओह नो! कौन है होई, हाँ? चला देखी तो। चला। ए तोरी बहनी बिदाई करावे। तो इतना हम घेर गया है कुल जोन्हरी बचावे के मारी, अब बाल लग गई बा, तो इनका साथ के मारी नाहीं रह पावत बा। हाँ? वो देखा, एक्को बाल ना समूच रह गया तो बा, कुल चिरई खोद नहीं आवत है भैया, जोड़े नहीं जाए। ओह नो! खाई बिदे सही आई गई कि बहनी की बिदाई कराओ। ई रुक जा, जा तुसे। कहो के हमरे खेतवा में हगा था। प्रधान बिगड़ा जिन, 10 वोट बा हमरे घरे में, और हमरे पटीदार में कम से कम 50 वोट बा है, तोहइन देवाई। निक धोवा। ले बस धोए धोए। हमारी दिया, देखा भुलाया जिन। तोहइन के देब। हाँ, ठीक बाटे। करे सारे तोरे हथवा ही ना आवे, तै काउ देबे और दूसरे काउ देवाउबे? का करी हम? अबे साले। हे राम, कहो, दिन के दिन निकलत रहे वोट बनवाए चक्कर में गाँव गाँव में। सरवा प्रधानी एक सीट के चेंज होई गे। हाँ, कितना हम दारू मुर्गा खियाए न्याय सबका, हम गलत कहे। जब नजका गया हो, तबही हम्मे ई कुल करे के चाहत रहा। अब का करी राम, बहुत पछतावा होत बा। हम तो बर्बाद होइ गए ई प्रधानी के चक्कर में। अब का करी राम, हमार तो बहुत घाटा लग गया बा। सीटिये चेंज होई, अब हमें कौनो चारा ही नहीं आई बे लड़ब के। हे प्रभु। जय राम काका। जय राम, जय राम भैया। कहाँ तू घूमत बाटा? हमहू लड़त ही ने। का लड़त है? अरे हमार साथ सीटिये होइ गई अब। तोहार हटी तो हमार साथ सीटिये भाई है ना। अच्छा। और धनिया हमहू लड़त ही। अच्छा, चेंज बस इधर तक लड़ ले। और का करा? हाँ? भगवान के लीला देखा ससुर। हाँ, एक समय रहा हम रहे प्रधान, हाँ, मान सम्मान का रहा, आज आ यह कक्का के लगे तू प्रधानी लड़ाई भी तू। ए कक्का। अरे? तोहरे पास तो मजे क वोट होए ना? वोटवा तो हमरे पास बटबे की है। हाँ, मजे क वोटवा होए तो हमहिन के दिवाया। अब तो हम लड़ू न पाए, यही सारे दवाई दे क्या? चला ठीक बाटे। हाँ, हाँ। लेकिन एक बात बा। हाँ। तो खर्चा बर्चा लागे। याद करा, तू हमसे उधार ले रहा। अब वोट हमरे पास बा। हाँ। कुछ दा खर्च करत, साथ दवाई दे भाई। हमरे कहे पर राजू जहाँ कह दे, वही ठोक के बहाई दे वोट। दा, दा, जल्दी करा, बात ना है। कक्का। हाँ। हमहू के मुँह मुँह से बोलत हैं। हाँ, हाँ, तोहका तो बोलबाई के रही। हाँ। कहा तो दिन लौट गया है। हाँ। काली, काली के लवंडा आज कक्का के सामने दादा बना था कक्का ही के। चला दा, खर्चा बर्चा। वहाँ दे दो तुम रही हो। चल। हाँ, गत्ते से ही ना, देखा ही ना पावे। आय। आय, गए पुरनका प्रधानवा सारो कमीशन लेता। काहे? तहार काम होइ गया, चिंता जिन करा। हाँ, हाँ। जाना? हाँ। लेकिन जीते के बाद तनी ध्यान दिया। हाँ, हाँ। चला ठीक बाटे। एकदम देव। एकदम, चला ठीक। हाँ। मान ल बच्चा, ये ते प्रधान होइ गए। ऐसे कैसे मान ले प्रधान होइ गए? जब हई जाए काहे मानी? अरे मान ले, ऐसे होइ गए। अच्छा हाँ, समझा, हम प्रधान होइ गए। हो, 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 हो। काहे के मारता हो? अरे ते प्रधान होइ गया, अबे तक काहे दारू मुर्गा ना खियाए पियाए? अबे साले। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जय राम प्रधान कक्का। जय राम भैया, जय राम। अउ का हाल बा? ठीक बा। बैठा भैया, बैठा, बैठा, तनी कुछ हाल चाल बतावा यार, गउँवा में। कक्का जानत है यार? हाँ। राजू, अब की तोहइने सब मुँह मुँह बोलत है। का बात करत है? हाँ, हाँ। सब कहत हैं कि राम अवतार जितना जुझारू प्रत्याशी केहू खड़ा नाहीं जानत है यार। अरे तो ऐसे गांड फाड़ के मेहनत के है गाँव में। हाँ, हाँ। तो पता ही बा कुल। अब एक बात जानत है यार? हाँ। वह जौन उचवा पे, हाँ। उचवा पे जौन बा है, 100 वोट बा, जानत है यार? का बात करत है बच्चा? उचवा पे 100 वोट बा है, कुल हमरे अंडर बा है। हाँ। अंडर बा, जहाँ कहब तहाँ ओसै जइही राजू, टेंशन जिन लिया अबकी। बस भाई, भाई, ऐसे ते हमार साथ दे रहो बस। हाँ, हाँ, हाँ। मारा पूरा गाँव में एकदम बन बिगड़ जाए। ककवा कुछ ना। हाँ। कुछ चाहत रहा। चाहत रहा? हाँ राजू, खर्चा बर्चा चाहत रहा कुछ नहीं। अरे गेथा, तोहका खर्चा बर्चा देई राजू? तब हम वोट दूसरे के देवाई देब हम। अच्छा, अच्छा, नहीं, नहीं, नहीं। खर्चे बर्चे चाहत ना? हाँ। हम तो आपन पकेटवा भुलाइ गए है। मोबाइल ये दा, ऑनलाइन दे। लावा, स्कैनर दा, तहरा पेट भरी। होई गे भाई। हाँ, 500 होई गे, 500। होई गे। अब ध्यान दिए एकदम। एकदम मुँह मुँह बोलत तोहका जान के। हाँ, एकदम जितावा, एकदम जान ला। तोहका हम राजा कइ देब राजू। हाँ राजू। हाँ। टेंशन जिन लिहे। टेंशन ना ले तनी क्या हो? हाँ, हाँ, जात है। जात हा? 100 वोट तोहका कंफर्म बा। चला ठीक, सझवा भौरी चौका लागे, चला आया खाए। आ जा, आ जा। आ जा, आ जा। ये सही मनई त हम हेरत रही थे, मिल जाए इकट्ठा, हम्मे सब 150 वोट मिल जाए। केहू गाड़ी में दम ना आइबे, हम्मे हराए दे। A few moments later. कक्का। का बचैया? वो सुना है? का भा? प्रधानिया वाली सीटिया चेंज होई। चेंज होई गया? हाँ। अरे रामोजरवा सार आ रहा, हम्मे क्या है, 100 वोट देवाए राजू उचुआ पर के, हाँ। हमसे 500 रुपये उतार लेस। जय राम प्रधान। जय राम बचैया, जय राम। और बतावा? और बढ़िया बा एकदम। ई बतावा, 20 साल से हम तोहरे गाड़ी के पीछे घूमे हैं। हाँ? और एक्कौ दिन हमहू बदे कुछ सोचा है? ना राजू, सोचे का हुआ? हाँ। जैसे 20 साल घूमा, वैसे अब कियो घूमा हमरे गाड़ी के पीछे। ऐसन बात बा ना, का? तोहरे हमरे अलावा केहू जानत नाई, कैसे तू जीतत रहा, कैसे ना जीतत रहा। हाँ, ई तो सही, हम ही तू जानत है। हाँ, जानत है ना। तो ऐसन करा कि पोलिया खुले नहीं पावे, अब की हम पर्चा भरी प्रधानी के और तू हमरे गाड़ी के पिछुआ घूम। कहो है? का हो? कहो राजू, 20 साल से तू लगातार प्रधान होत हा। हाँ। एक्कौ दाई हमहू खोई देबा निपोरी। तोहरी के चूतिया आदमी प्रधान होई पई कब हम? ई क्या रे? ई कह गया था दिमाग। हाँ। हाँ। कहा क्या चाहत हा, एका बतावा। तू काउ काउ किहे यहाँ बतावा अपन। अरे राजू, बहुत कुछ किहे है यार। काउ किहे यहाँ जनता के साथे? राजू, दारू पियाए है, मुर्गा खियाए है। हाँ। और जब जेका पैसे वैसे जरूरत पड़े ना, ऐसे थिमाए दे, ले, ले जा। हाँ, कहाँ थमाए यहाँ जाइके? और राजू सब कहा, हाँ, हाँ भैया, हाँ भैया। हाँ। अबकी हम बाटी तोहरे साथे। हाँ। सरवा हम हार जाई थे। हाँ। तू कौन दाल खियावत, हम ना समझे। कहाँ बांटत है? घरा सब करे और कहाँ? हाँ, तो तोहरी के न्याय चूतिया आदमी जे रहे उहइ वोट तोहका दे। हाँ? का? और का? हमरे के न्याय दिमागी आदमी रहे के चाहे। उ कैसे? हम जौन बा आज तक ले कुल बांटे है, दारू, रुपया पैसा कुल बांटे है, लेकिन ऊखी या रहरी में बांटे यही है। घरे बांटे है, मनसेधू क शीशी देवत मेहरारू चार गाड़ी देबे करी। हाँ। तब तू जीतबा का हम? आइया, एक जिंदगी भर गाड़ी रगड़त रहिया, अब कबो जीतबा। अरे देवा, ये गड़बड़ है बाबा। हाँ भैया। राजू इतना कमात बाटा, हाँ? गड़िया काहे नाहीं बनवाए पावत हा? बनवाए कौन फायदा बा, बतावा? और न बनवाए तोहार कौन फायदा बा? न बनवाए कौन फायदा बा, हाँ? ई जनता यहाँ सफाई कर्मी है, हम पूरे गांव में धुआं करित हम। पूरा मच्छर समाज हमसे डरा बा है। हाँ? हम यही से धुआं सबका काम तमाम करित। कक्का। का रे बचैया? हम प्रधानमंत्री बने लायक है कि नाहीं? बक सारे, उ काहे के रे? जैसे हम शादीशुदा है, हाँ? तो हमरे मालकिन जवन है ना, थरिये बजाई, हम कटोरा। अबे साले। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? तेरी मैया के। ई गाय सारन बेटू जाल लगाई दे। हाँ? तू का सारे बेटू कौन जाल लगाई जौन हमार जोन्हरी बच जाए? हाँ? चापे चली जात बा तो तू ही भरे थोत बा ई जोन्हरी। हम ऐसा का मिले घंटा? जय राम राम औजार कक्का। जय राम बचैया। जिंदगी भर ही कान रगड़त रगड़त मर जाबा। लड़किया बच्चा तहार ऐश करत है। लड़किया बच्चा हमार ऐश करत है ना, तो तोहार का गणिये जरत आवत है। चलो। घचार, घचार, घचार। कक्का। अरे बचैया। हमार न पड़उआ भैंस बियान है। अरे सारे, भैंसिया पड़वा बियान है इसका। हाँ, वही, वही, वही। पड़वा बिजवाई दिए थन गोलना सारे। का भा बोला? का थइये? हाँ। कि हमरे दादा बोलाए न तोहका, इनरी खाई भी दे। तू सारे पड़वा के इनरी खिया भी बुलावा था गया। कहो राम औजार। हाँ? राजू हमसे बीएड कइ दे, बीटीसी कइ दे, लेकिन सरवा कौनो काम का ना यार। तेरा तो ना बाटे, मास्टरी फास्टरी का कइ गया यार। तब एक कई बात और आवे वाली गया है। कौन? तू लड़िया प्रधानी, हम लड़िया बीटीसी। बहुत सही, अब ये कहीं जाए सारे के। अगर हमसे जीत गया, चार जने हमरे से गाड़ी का पिछुआ घूमत रही। माछी ये भान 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 करी हो। अरे इतना जीते ना, ओकरे बाद जिंदगियों झंड हो गया है, न्योता करत करत।